रुक जा सारे, हम बियाह कराई लेई, तो तोहे हम बताई। जाना तोहरे मन के ना किया, तो यह समझा हमार खलीफा नाव ना है। बारिश में तो जूता खराब करबा। ना, खराब ना होए। अच्छा, बता, हमार भौजी सड़ुआइनिए जाए, आए, चोराए उराए, तो का उ चप्पल लग जाए, तो का उ कहे हमका? दुलावा लतखोर है क्या, एकरे कुछ बा नाई क्या, जे चप्पल पहिन का भी कहे ने? कुछ न कहे, गत्ते से वही पहिन चोराए ले, वो कत बात पैसा का। अरे। जब जाना जूता आवे चाहे ना, फिर फेंक देबे। अब किधर फेंक देबे? बाबू खुदे पागल हैं, जब जानता है ना इतना जिद्दी बाटे ने, तब ले जावे के नाई। सब जूता पहिन के जात हैं ना, हम, हाँ, फलनवा के देखे जूता पहिन के रहा, नखेड़ुआ जूता पहिन के रहा, हम चप्पल पहिन जाई? का बा अच्छा, चल, जूता आ जात है, पहले भैया जूता पहिन के रहे हैं। भैया, बात छोड़ा अब। चलत रह, चलत रह। आवाज जा, चलत रह। अरे, बहुत देर हो गया, 4 बज गया। चला, बजनिया लोग, चला। ए, रिकॉर्डिंग वाले, चला भैया, देर ही होत बा, चला, आगे से खींचा, आगे से। आवा। के पा बैठी है, पाटो बहुत टाइट बा। अरे पिढ़वा जल्दी ला। और हे, जल्दी, हे, ए भाई, ए भाई, ए जल्दी जल्दी तेलवा लगाओ। कजरा लगा के एकदम हीरो लागी, हीरो। हाँ, मौरवा हमार लेके आए यार बाबू। तोहार बाबू नहीं आने को है। जुतवा? जुतवा हुआ नहीं है। चला ठीक बा, जल्दी कह दे लेके आवे। अबे यार, बियाह करे जाए के बा। तो है, जाली यार, यहाँ जूता फूता भाई आ जाए। ए बाबू, कह रहे हैं ना, हमें बड़का फैशन वाली जूता दे। काहे रे, हम फैशन वाली जूता लेके आए? बाप, जब हम पैसा हो तब। जौन एक बरतिया आवत ना, ओसी बढ़िया हमार कपड़वा रहे, देख ली। हाँ, और का? देखला? आवत है ना? ऊपर मत। उ तोर गोड़ दबाए रे। हाँ, और बाऊ के ना, बाऊ गटाई दबाए। जाने? हाँ, पूछ काहे? मुहूर्तवा रखाओ नहीं करे। हाँ। हम इतना देरी के बाद हमार शादी करते, हम कह रहे हो, ए, अरे, जुनवन कह दी है, ले चला गया फरवरी में। ये पैसवा के हो जे है। अरे पैसवा के? बाऊ के तो कह रहे तो, पैसवा जोन लागे हे, रखे रहे जेबवा में। हे, हे, हे माई, कजरा लगाओ, कजरा। लगाओ, बढ़िया काजल लगाए। अरे, अरे माई, और का, और जिन चोक दे का? तो मुलमुलावत है। अरे, चोका था, इतना तेज मुलमुलाई ना, तऊ का करी? ए, तैयार हो गया? हाँ? मरुआ हमारा। हाँ? ए, आहा, देखा। ई होई हमार माऊ। ना? ए, बंद कर ले बाबू। हाँ, हाँ, दे लो के, द बंद कर। हाँ, बंद कर ले ना। जैसे तो नाव खिसनी पुरा है, वैसे तो है, ऐसे हरदम खिसनी निकोरे है यार। अरे, का बाबू, का? बस, बेइज्जत करावत है। ए, बिना बियाह माने खुशी ना होई ना। अरे ये मुँहा बंद कइ ले, नहीं तो ऐसे ही रहबे तो वही सब का कही तोके। ए, यहाँ मुँह बंद कइ ले, वहाँ मुँह बंद। ए, वहाँ जात मुँह बंद ही रहे। जैसे तोर नामवा बाटे, वैसे कमवा जिन के वहीं गए पे। अरे बाबू। वहीं तोके यह जान ले कि एक आखर बोले के ना बाटे बस। ठीक बा। अब ही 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 हुई एकदम गिनती। देखा? ई ना, ई ना। चुप रहा, कहा ताही। अरे। बैठ, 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 बैठ। हाँ। अरे शादी हमार होए, शादी हमार होए, हमार होए। अरे सदिया हमार होए, अरे भैया बहिनी सब छेना उही खइहा, ए भैया बहिनी सब छेना उही खइहा। कब? अरे ये के लगाऊ बे? अरे हाँ लगा, रुका रहा, बरवा फेर ले। एक दाई एके पहिरबे, उतरबे, फिर बंगला झरबे, फिर उतरबे, फिर बंगला झरबे। ना, अब ना, अब ना बाबू। मारब त घाइन जाबा भाई। नहीं, अब ना। अब एक का उदइया तोके खीस निपोरे के नहीं जाने रहे। अरे, जब तक कहीं है, तब तक खीस निपोर ले। लेकिन तोर आदत बाटे, तै उहू न मनबे, तै बिना बेइज्जती करवाए छोड़बे ना, हमें जान फिर तोके वैसे ही आवे के बाटे। नहीं बाबू, हाँ। हमें नहीं जाना था। हाँ। हम कुछ बोला? तै कुछ बोले ओले मत। का, का, का? ना तो एक दइया उहे गए के बाद खीस निपोरे। काहे? जैसे ही ऐसे तीन दइया गए रहा ससुर बिना मेहरारू के लौटिया आई है ना, फिर वैसे लौटबे सारे एक देखुआ नहीं समझे रहे। अरे ऐसे कैसे नहीं आई है? हम शादी कई के लेके आए, हम शादी कई के लेके आए और मेहरारू लेके आए। देखित के ले ओकत है। जबरी लिया आई क्या उबे? आओ, क्या है? निमिये के पेड़वा मुहे गए के बदवा में ना बांध दे ही रस्सा से। अरे रस्सा से सब बांध। चला जाबा जेल। आ, तू केला हथकड़ी लग जाए। केला बिना, हाँ तू। हम पहिले वहीं भाग लेबो ऐसे। का बाबू? जब तोर जैसन सहूर रहे तो का होए? चली हमहू तोरे साथे वहीं जेल में चक्की पीसी। ए, तो पुलिस के नाव का? वो हमें जेल में बंद कर दे। हाँ, भाई कहाँ देखा पुलिस का औकात? बैठा चुप मार के। अरे वाह। दमाई पुच पुच करता रहे। या, हाँ, खीस निपोरे। बस, ले पहले के। चल, चल। अरे, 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 अरे बाबू, अरे बाबू, जूतवा पहिनावा हो। अरे, हारमोनिया, हारमोनिया, अरे बाबू, अरे बाबू, जूतवा पहिनावा हो, बहुत टाइट लेके आया जूतवा। एक गोड़े पहिले बस। एक गोड़े पकड़ लो। एक काम करते हैं। जूता हूँ झोला में ले चल। काहे? वही निचकाने पहिले। हैं? हाँ। झोलवा कहाँ है? हे झोलवा लावा हो। हाँ, झोलवा चल लिए यहीं पे। दादा लेके आवत हैं, चल। चला, हाथों में लटका है, चल। बिना बेइज्जती करवाए माने नहीं। ए, हथवा में का भरा, झोलवा से मस्त ही हो। अब की हमारी जान दुल्हनिया हमहू इहौ बिना जेल के पीछे घरे ना लौटे। ए बा, रुका, रुका, रुका। अरे, थउए ले, हाँ? का? दरुइया। अभी सारे बियाहे दिना ते दारू पीबे रे। अरे, अरे। भाई, बियाहवा दिना हम सोचे रहे यार तोके मारी न, लेकिन तै जैसन तो सहूर बस रे न, तै सारे फिर हमें वैसे ही आवे खोए। ए जाने रहे भाई, तै। मन कहत रहा पिए। हाँ, वो पिए रहे। दीपक भैया पिए रहे, पूछा अपने सदियन पिए रहे। हाँ, तब वो नहीं शिष्य को हन मांग ली है जाए के। नहीं, वो नहीं कह रहे हैं। हमसे क्या मांगा था तब? एक अठन्नी बाटे जेबा में। तो का भाई? चली देखी भैया, ये कई बारात पहुँची कि ना ये भाई। समधी भैया त कहे रहेन 3, 3:30 तक पहुँच लेबै, लेकिन चला देखी, हमहू आइ गए है, ये भाई तो देखाता ही नहीं है कतई। हे, अरे समधी भैया, राम राम। आई, का हाल? का हाल चाल बा? सब आशीर्वाद है। बैठा, बैठा। कब आया है? अरे, हमें करीब 1 घंटा है हो गया। अरे, बड़े टाइम से पहुँच गया रहा तू तो। और आप बारात वारात? सब पहुँच गए हैं। अच्छा। हाँ, हाँ। बहुत अच्छा। लड़किया वाली गाड़ी, तीन चार गाड़ी आई गई बा। अच्छा। खाली वही रात डीजे बाजा इहे कुल है या बाटे नहीं। अच्छा, अच्छा। हाँ, नाश्ता पानी करत होही, अपन सर सामान लेत होही। हाँ, हाँ, आवत होही अपन। ठीक, आवे, आवे, हाँ, आवे। हाँ। हमारा काम ठीक है बा भैया। अच्छा, अच्छा। हाँ। कहाँ घर पर है आपका? हमार घरा बाटे बस या भैरवपुर का अगवल ना बाटे बा। अरे हमार तो ये समझा कि चंदापुर बगलिया मंदापुर। हे या। हाँ, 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 चला भैया, बड़ी अच्छी गजब ही है यह साइड देखा। हाँ। केहू 10-10 साल दौड़त रही, शादी न पाई, कहाँ इतना अच्छा संजोग भाई बैठ गया। एक्कई मड़ई, दुई शादी। दुई शादी। ना? अरे बहुत कम देखात है। भाई साहब बहुत बढ़िया बोलत है। एक्कई मड़ई दुई शादी बा। हाँ, हाँ। हमें आप समझ के कहू ले के बे। एकदम भैया। हाँ, हाँ। अब देखा, हम तो भाई देखा, जवन काम करी थे, साइज से काम करी थे। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। अरे भाई साहब।